सुनत हो? अरे बड़कऊ का बराबर फोन आवत है मर्दे लगे। अरे मने बताओ, हम सास हुई, ना हमसे कौनो राय, ना हमसे कौनो सलाह। अरे वही मर्दे से पूछ पूछ बनवा डारिस पूरा घर। अरे तो मर्दे से पूछ के बनवाइस तो का भय? कहियो जाए के पइबे करबू। ओहो, ये मोरी मैया, दद्दा रे दद्दा, अबहीं बुढ़ऊ लड्डू काटत हैं। हो देखो भैया बहिनी लोग, मने बताओ या नाय, मने पतुआ घर बनवा डारिस, न कौनो राह न सलाह। ओहो देखो ये लबलबान जाए करती। जा ये तू बुढ़ऊ, तोहरे अकिल नाई होई कहियो। अरे लड़के बच्चे आगे बढ़ाए, यही मा खुशी होए के चाही महतारी बापे। अरे बनवाई लिहिस पतोहिया तो हमरे ही लोग के नाव होई। अरे मने तुहैं अपने मान सम्मान का ख्याल नाई है, न पूछिस न पछोरिस। अरे बताओ मने संझा भी नहीं दोपहर, अरे जब्बे हुआ था तब्बे मर्दे लगे टिर्र टिर्र घंटी बजाए के फोन आ जात है। अरे जैसे फोनवा आवत है तैसे उजगिरा लइके भगत है कोने मा दूरिया कि महतरिया ना कुछ सुन ले। अच्छा ई बताओ, एको रुपया ना तू दिहू ना हम दिहन, जब हमरे लोग एको रुपया पैसा नाई दिहा गए तो वन्हन बनवावत हा अपन। अपने मेहरारू से राय सलाह लइके दूनो अपन पैसा खर्च करके बनवा लीन तो का मूड़ पिरात है? अरे उजागिर के बप्पा, तहार एको बतिया हमरे नाई नीक लागत। ना सुबह तू समझे कोशिश नाई करती हो, गजब मर्द हो। जितने तू बुढ़ात हो ना। हे अम्मा, 500 के छुट्टा धरे हे, होए तो दई दे रे अम्मा। कहो नास तू और कचवाए बाटे हो। ना लड़िकन का नास पास कहो, अरे हम्मा कहो चले भरे खाए, का लड़िकन का कहाइलू कुछ? अरे अम्मा, हम तोसे रुपया नाई मांगी था, खाली छुट्टा मांगी था। हमरे लगे नाई छुट्टा है, कहानी का तू नास पढ़े रहो, अभी तक नौकरी ना चाकरी, यहीं रह गयो, इंजीनियरिंग करे रहे झूठा झूठ। मैं तो लागत है तहार डिग्री काम के नाई रहा, खाली नाम के रहा। अरे ना बोलो, चला जइहें कुल तो रोइबू कि लड़िकवे चला गए, कौनो लगे नाई है। ठू बड़का जात बा, वहाँ रहे चौराहा घर बनवाई लिहिस, अब इहो भाग जाई। पता नहीं जाए चाहे रहा, हमरा तो खात है इनके लोग। ये जाओ अपने मेहररुआ से मांग ले छुट्टा। अरे बड़े घर की हैं, बियाह के लाए रहे तो कहत रहे वो बड़े घर की हैं। बड़े घर की हैं तो उनके रुपया नाई रहा था लगे, माई दादा दई दियल करे उनके कि खर्चा पानी धरे रहो बिटिया। झूठो झूठो उन्हू कार का पढ़े लिखे रही, एको रुपया कमाए लायक नाई, उन्हू के लगे खाली डिग्री भर है झूठो। लिखि के कापी भर दी पास होइ गई, लेकिन ये पहिने नाई बड़वा नाई होइ जइहैं। ये चुपाई मार लियो, चुपाई मार लियो, तना ना बोलो। बीपी ऊपी बढ़ जाई, परेशान होइ जाबू, अस्पताले लेके भागे के परी। हाँ, जब बेराम होली तो अस्पताले हमरे ही लोग लेके भागी था खटिया पे ना। कहो मने तय औलाद हुआ कि दुश्मन हुआ सु, महतारी के नाई लेके जात। अरे मेहरारू कहे चलत होता नन्ना। गड़ी का कुल मिलाई तो कहो दुइये मिला रहे हो। और पाँच ठो होता तो कुल मेहरारू कहे चलता। ये दुइये दुख झेली थे तो पच पच दुख झेली थे। का कर मांगत रुपया, का कर तू फुटकर चाही, का करबो? अरे हिसाब उसाब नाई लई जात लड़कन से, ब्याह गौन कुलिन के होई के, कहूँ मेहरारू के बारे मा खर्च करे के मांगत हो, कहूँ अपने बारे मा, पता नाई कहाँ कतनी मांगत है, हिसाब नाई लेके चाही। अच्छा, ई बताओ, जब से ई पढ़ के आए बाय, तब से एका हम एकर खर्चवे थामत जात बाटी। ओकरे बाद अब आज पैसा ना मांग के फुटकर मांगत बाय। हरदमे मांगत रहा। तो दिया तो हम ही तो हिसाब नाई लेब का? एकर महतारी ना लड़कन से हिसाब लेत अपने। कोनो पूरे उत्तर प्रदेश में नवा बात हम ही कह दिहन। एकर बे फुटकरवा बताओ। रे पेटीकोट ब्लाउजी का सियाई दिया कर हवन के। ए मोरी मैया, ओ हो हो हो, पेटीकोट ब्लाउज, ये दादा, और साड़ी पहनी है का? अरे और खुशिये का बात है, साड़ी पहने लागी तो अच्छा है। अरे बड़की भाभी का फोन आए रहा कि हमरे घरे तुहाँ आवे के बा, साड़ी में आयो। ये मोरी मैया, अब वह जाती तहार मेहरारू छटकाए। जेठानी के नैहरे, अरे दादा रे, बहुत निभात है, बहुत जमत है दादा। वाह रे देवरान जेठान, सबके घरे देवरानी जेठानी में टुन्न फुन्न रहत है, खुट खुट रहत है। हमरे यहाँ देखो कैस जमत है, जात ही नैहरे, वो जेठानी के। देखे हो उजागिर का बप्पा, अरे खूब फोने में बात होत है आड़े आड़े। ये पहिया तहार आँख नाई खुलत है, सोचा लो कि हम झूठे बौरानी रही था हरदम। देखे नाई कही तो। क्यों? ये हम्मे नाई कोनो पूछत है। वही लायक तहार चाल है तो के पूछे? बे पतोह पूछ पूछ घर बनवावती तो कहती हमसे का पूछत हो, अपने मन का करो। हम के होई दादा? लियो, अपने चलती आपन बिगाड़े हियो, नाई पूछत है कौनो। अब पूछे चाहे ना पूछे, पूछबो करिहे तो फलानी नाई जइहैं। अरे हम घर का बड़ी बड़का होई, तू अपने मर्दे से पूछ लेथू, तू अपने देवरे से पूछ लेथू, तू अपने देवरानी से पूछ लेथू, आपसे मा सलाह सब जने कइ लेत हौ। अरे अब जो तो हम पूछबो करी तो हम ना जब ये लंठा चली गन तो कहो असिल उजागिर का माई नाव नहीं हमार। अरे अम्मा, हम्मे दई दे फुटकरवा, हम जाई। सड़िया कहाँ से लायो हो? कहाँ रुपया पायो सड़िया का? से ये तो हमसे मांगत हो। ये धरे रही अपने पैसा का, लई ली 6000 का साड़ी। ओए दादा, कमाई ना धमाई, और 6000 रुपया धरे रही तो दी गई 6000वा भूज दी। अरे 1-2 हजार के पहिन के चली जाती। अब देखो, देखो, यह तहार आदतिया खराब है। अरे ये पहिनी कुल लिए तही अपने पैसा के लिए, तुहसे नाई ना मांगी, तुहसे मांगती कुल तब कहती हूँ, लिए बा अपने पैसा के लिए बना बवाल करो। अरे हम इतने दिन से कहत तोहरे मेहरारू क चली आ रहन कि साड़ी पहिनो, साड़ी पहिनो, ई ना कुल पहिन के घूमो, मैक्सी, फैक्सी, समीज, सलवार, ऊट सूट। अब कानिका बोले हो, पैंटी पर ब्लाउज पहिनत ही, लोअर टी शर्ट। जब कहे रहन त तो नाई मानी, अब आज जेठानी के कहे पर तुरंते साड़ी पहिनत ही। अरे देखो, एक दिन न देवरान जेठानी में कुटपुट भय, बाँटत का हिस्सा हैसियत का झगड़ा भय तो कहो का? बहुत घर मा देखे है, बहुत निभात है देवरानी जेठानी। अब कल का जब हमरे बूढ़ी बूढ़ा मरी जाब, तो वही खेतवा बरिया करती, घरा दुआरवा करती, झगड़ा करबो जब बँटबो। अरे अम्मा, तोरे फुटकरवा हो तो दे, नाहीं तो हम जाई अपने कोनो दोसे वोसे से लइ ली, गलती करे तोसे मांग के। अरे हमहू जानी थे बड़े चालाकी से हमसे मांगे है कि अब जब कहा कि मेहरारू का पेटीकोट ब्लाउज सियावे क है, तो अब्बा अम्मा कहिए लइ जा, लइ जा मारे खुशी के, कि मने सड़िया पहिने तो लागी। 500 रुपया अब्बा अम्मा वैसे दे दिए, कहिए रहे दे फुटकर उटकर, लइ जा, लइ जा। ते कहू दाई ऐसे करे है, जब तू फुटकर मांगे हो, छुट्टा मांगे हो, तो कह दी थे, अच्छा लइ जा, लइ जा, अपन रुपया रहे दे, हले हम दे दी थे। ही चालाकी मारे है और काहे? देखो तो सब जने देख लियो ऐसा आँखी से, ऐसे होत हमरे घर मा। तोहरो सभे बेचाहे देत होबो। ई ससुइया बुढ़िया बड़ी खराब ही। लो दियाई।